आपन बियाह कइ लिहा, लेकिन हमका बताया नाई, न त नेवतवो नाई दिहा, हम जोहतई रहि गए। हम बियाह के दिन इतना बिजी रहे, कहाँ से आई? का करत रहा जौन इतना बिजी रहा तू? अरे कमाई खाई में व्यस्त रहे, और का करी? हाँ, तो बियाहवा तो नाई बिसर गया, कमाई खाई में इतना बिजी रहा तू। अब आए है, अब बियाह के दिन तब बतावे चाहत रहा तुम्हें सब ने। अच्छा, हम बताई तब तू हमें न्योता देबे? और का? अच्छा, एकर मतलब जहाँ जहाँ न्योता दिया तू हमसे पूछ के दिए रहे? और का, तुम्हें पूछे रहे तबे ने हम कहे, तबे तुम तो बताए रहे। लेकिन हमका तो बियाह के बाद पता चली है कि हाँ, उनका राज कपूर भैया के शादी होइ गवा। तो हम कहा कि अरे कब भा, त पता चली कि इतना तारीख के, यानी फला फला तारीख के बियाह रहा। तो हम कहा कि हम तो न्योता जोहत रहे, देबे न किहेन। अब भाई हमार कॉलेज बियाह रहा तो तुम्हें बुलाए तो अबे नहीं आए क्यों? अरे तो ऐसी तो बात ना है कि तू बोलौता तो हम ना आइत भला तोहरे बियाहे में। हम इतना खुशी रहे पहले से नी कि आउब तोहरे बियाहे में नी। कहो सिम बिट्टी, इनके बियाहवा में देखा इतना जोहत जात रहे ना न्योता हम सबे। न्योता देबे ना करत गए। चार चक्कर भेजे रहे तब ना आवत जाऊ, अब का करी तब बतावा। चार चक्कर का? ई नाई बता, कहा था चार चक्का भेजे रहा, तू हमका भी ना भेजे रहा कि और सब भी ना भेजे रहा, अपने बड़किन भौजी भी ना भेजे रहा, हमें छोटकी कहाँ पूछबा तू? आए सब बिदा भेजे रहे, तू भी तो थोड़ो भेजे रहे। ए झूठ बोलत है। अच्छा, हमसे केहू नाई कहेस ना, इनका बड़की भौजी जाई ठिराइन, सब तैयार होई होई चली गई। हम जब कहा कहाँ जात जात है, कहाँ कहूँ नाई, बस जात है वहीं से आवत है। हाँ, हमने के भगा दी है। जब बियाह भा रहा तो तुम्हें बुलाया, बहन आई के हो। का का पाए रहे बियाहवा में नी? दू चक्का पाए रहे, तीन ठे अंगूठी पाए रहे, चार ठे चैन पाए रहे। और? एक ठे चार चक्का पाए रहे। इतना डबल शादी करे रहे। डबल? और का? अच्छा, लगा तो एक ही धरुओ बियाह कराई दिए रहे, का तार बुढ़ाऊ हरे? एक साथ एक फ्री मिली रही ना, नहीं तो का? हाँ। और का? अरे, अरे, तब तो तू बहुत फायदे में रहा है तब। और का? मेहररुआ गोर बक करिया। अरे मेहररुआ करिया भाई, तब ये कहा तब एक साथ एक फ्री मिली रहे। और का? फ्री वाली सही बा कि ना सही बा? उहा नाई ठीक बाटे। तब का तू दे, तब का सामान तो खूब पाए है ना? अब सोचत है तेहरौनी कैली शादी तब ने। ई बता, जब तू ऐसे बियाह करबा, तो जवन पहिले अगुवाई क्या कराए रहेन, और तोहरे के ससुररिया वाले जान जही तो बियाह करे देही? अरे काहे न करे देही, हम कैले फिर से न। अरे कहीं दू दू ठी एक के साथे एक फ्री दिए है, तब अब फिर से करे जात है। और का, का कही आए तब? हाँ। अरे बप्पा रे, तब तक तू कई कई मेहरारू कमाउबा खियाउबा? आए इतना कमाई बाटे तो खियाई पियाई नहीं पउबे। यहाँ तो एक खिनी कमाई खियावे में भारी पड़त आटे। हाँ? जब मिला, जब चार चक्का मिला तो जब उठा बेचा तो चार चक्का बेच देबे। या भाई, तब तो तोहई ने गाड़ी बेच के जब खियउबा, तो जौन पाएब, जौन गड़िया जौन बियाहवा में दिए हैं, तो उ ना एतराज करे? हाँ, उ राज करे, जब 75,000 के जब नौकरी करत है, तो काहे ना राज कर पाई है? बतिया तो सही कहा था। हाँ, तब? कहे ना कि हमार गड़िया काहे बेच देत है तू? जब कहीं बेच दे, तो कह दे, "भाई, तू अपन ले जाओ," का कह सकित है? तो मेहररुओ दे देबे? मेहररुआ के दे दे, फ्री में दे दे अपना। अच्छा, मेहररुआ के बेचबे है का? अरे, मेहररुआ थोड़ो बेचबे। हाँ, हम सोची मेहररुआ के बेचबे है तू। नाही, मेहररुआ के न बेचे। हाँ। चला तब ठीक, तो कब करबे कहीं बियाहवा बतउबा तो हमहू सब बोलउबा कि नाही है? अरे सब बुलाओ, कहियो भौजी बाइन हमरे बुलाए लेबे और का। हाँ। तब का। का जाने बुला दे, भाग जा, फिर वो देखे। फिर का बा बिसर गया, इतना काम रहा, फिर यही बहाना लगउबा तू। जब अब तू बड़वा हो जाए हो, जब नहीं होबो तब का करब, अब ठीक बतावा। अच्छा पूछा, बड़किन बड़किन के तो बुला लिया है, और हमारी दैया तो कहा कि बिसर गए तो इतना बिजी रहे, अब ऐसे ही दैया बिसर जाई ना हो। और का? अब बिजी कहाँ, जब भी, अब बिजी नहीं रहा, भेज दे बना भैया बाइन साथ आ जाई हैं, और का? हाँ, हाँ, चला तब ठीक, अगर नहीं आए तब तोहार भैया? नहीं है तब खुद ही आप ले आई अब। अरे बियाहवा छोड़ गई है दुल्हनिया के। तो तब बियाहवा छोड़ के आवत का, तब कहीं मेहंदी लग गई बा, का कंगन बन्हान बा, तब फिर कैसे अउबा तू? मेहंदी लग गवा बा, तब समय होता, लेकिन हम आ जाब ने। तू आ जाबा? और का? चला तब देखा, लेकिन देखी केहू आवत ना है, तब तू कैसे अउबा? ले, अब तोहे का बताई? हाँ। चला तब ठीक। तो कब ले बियाहवा फनबा फिर? ये मई जून ले फाना था फिर। तब बुलाओ तो हम, हाँ। मई जून ले करबा भी। लड़किया उड़किया तू अपने से देखे है, यह दैया अगले दैया के त करिया रही, तेह दैया तू अपने से देखे है, फिर घरेन वाले के मर्जी से करत है? अरे हम अपने मर्जी से करत है, घरे वाले के मर्जी से का करे करी, हाँ? तो अगले दैया काहे घरे वालन के मर्जी से कैली है रहे? एक दैया अब कह ले रहे, अब करिया कौतर से करा दे रहे ना, एकरे बाद अब हम कहे गोरकी से कइ ले। अरे, अरे, गोरकी से कइ ले। कहाँ हेरा था गोरकी, कहाँ खवाई लड़किया तब? अरे, लड़किया के हमें कमी बाटे। परदेसवा में तो नाई सेट किहे है? परदेसवा में सेटई करे है, एक ठे नाई, दो तीन ठे हो बाए। कई ठिनी के खर्चवा देखबा तू? तीन चार ठिनी के देख लेबे, मैं कोनो दिक्कत नाई बे। हाँ। और का? चला भैया, तब खेती ओती तो बटबई किया तोहरे। खेती बाटे, कम से कम 12 बीघा खेती बाटे, 12 बीघा बोई त का कही जाए त। तब दू चार ठिन, दू ठिनी, तीन ठिनी खेते में लगाए देबा, का गोरकी के परदेस लइके रहबा? उन्हें लगाए देब, कह देब खटत जा, खात जा, और का कह सकी, खर्चा पानी देखब अपन। बात तो सही कहा था। तब और एक जनी के लिए परदेस जाबा? और का? देखो, गोरकी वाली के ले जाई, करियई वालन के खटाई ही। हाँ, ऐसन के है। चला तब ठीक है बाटे, तब तो तार जुगाड़ पानी बाटे। तो घरहा के मशीन वशीन बाटे कि दूसरे के पानी ओनी आवत खेते में? अच्छा, ई बताओ, जब इतना बड़ा घरे खोल के दूसरे का करब, हमरे मशीन है, दूसरे का करब? हाँ। और का? चला तब तो ठीक है बाटे। तो कौन मशीनिया, टिल्लू उल्लू है कि समरसेबुल लगवाए है? टिल्लू है, समरसेबुल है, दोनों से बा। दोनों बाटे? और का? चल, ई बता, टिल्लुआ से केतना भरत होबा? इतना बिगहा काश्तकार है, तो टिल्लुआ से केतना भरत होबा तू? इतने। दोनों चालू कर दिया था? समरसेबुलो, टिल्लुओ, तब भरात है, 10 दिन, 10-20 दिन लगे यार भरत भरत। हाँ, हम तो सिर्फ टिल्लुआ चलाए देत, तो टिल्लुआ से कह दिया तक टिल्लू तोहार चलत रहत है, जौन भरत है। हम बोली, के बोली? भौजी, हम जात है घरे। जब देखा तब तू हगवासा कुकुरन की ना अउबा, बस कावा चलत है भौजी घरे। अब का कही जाए तब, अब जात है, अब तू कहा रहा, तोरा सब पीछे भाई ने पर अब जात है, एक गाड़ी भेजे अब। हाँ। अब का कह सके? अब भेजबा गाड़ी तब? और का? तो कह जय जने है, तय जने गाड़ी भेजे अब, और का कह सके? तो जय भौजाई हैं, तोहरे कुलिन जने के भेजबा? हाँ, एक के भेजे, कम से कम 1500 जाबे करे, और का कह सकित है? हाँ। तब का? भाई बड़वार है, तू खर्चा करबे करबा। तब वही ना, एक गाड़ी एक एक जने के भेजे, और का? आराम से आवत जाऊ। चला, तब तो ठीक है बा, तब जब अलगाई अलगाई भेजबा, तब तो अउबे करबे। तब का? तब फिर कहबू, तब भाई, फिर न भूल गए रहने, उतना ना दिया, ऐसे उसे कहबू, तब तो होई गए। नहीं ना कहबे, जब एक एक जने के भेजबा, तब ना बिसरब ना, तब याद रहे, तब आओ। चला, अच्छा, तब ठीक बा। लेकिन तू जिन बिसर। अरे, हम कैसे भूल सकी था? हाँ, तू जिन बिसर। चला, अच्छा, तब जात है ये भाई हमको। का जात है तब? रहता ना जा, हमरन सब कोरी रहा, काल सबेरे चला जाया। आप काल सबेरे कहाँ जा भैया बाप? जाना था इतना बड़ा घरे कहीं जाए परे ने। आए पाँच ठे पड़िया हैं, 10 ठे भैंस हैं, जाए परे दलानी में बांधे के परे। और काहे रखत है? तब का कही जाए? चला तब जा भैया, जब जा, जब तोहरे घरे ना केहू करवैया बा त जा, चला हो, हम सब चली।